मना कहा छुआ दी तौना, ये बर गया तू। अरे तो ये तौना शुरुए में लकड़ी में छुआ देते, बरियत फूंकत रहे, ना बरत रही। आपन मुँह बंद कर ले, बता देता ही हम। कहो झुलई। हाँ मालिक। ई बताओ यार, हम तू मनई कब बन जाए? तो का बे, जानवर है यार मालिक? अरे यार, वो मतलब नहीं यार। तो? मतलब कब बड़ा मनई बना जाए? अच्छा, बड़ा मनई? हाँ। जब हम तू भीख मांगे जाई थी, हाँ। देखा केहू घर में बोलावत रहत है, ढेर दाम बोलावत है, निकलती ना बाहर ना। हाँ। तो उन्हें घर लूट ले, अमीर बन जाबे। अरे तो मरे लाठी के मरे लाठी गिराए दे, ये बतावत हा तू। जब इतना डरावत होइए, फिर अमीर ना बन पउबे तू। मालिक। हाँ झुलई। मालिक, तू अमीर हो सकत है। अरे बतावा यार। जानत है मालिक? यार जबानी के अंदर रखे, बोलबे कुछ। अरे सुनबे पहिले। हाँ बोला। बचपन में एक बाबा हमारे हाथ देखे रहेन हैं। हाँ। वो यह कह रहेन ना, हाँ। तोहरे हाथे जेकर मर्डर होए, अच्छा। उ अगले जन्म में अमीर होई जाए। बहुत सही कहा यार। तो कहते मालिक, ये चिमटई से मार दी। अरे मोरी माई। हाँ? अरे चार मुट्ठी गल्ला पावता हमरे साथ, जब मारिन डउबे तो का पउबे घंटा? अरे तबे बटुआवत है, जब तोका मार देब तो हम अकेल होइ गए, और तू अगले जन्म में अमीर होइ जाबे। अरे रह जा यार झुलई, हम अमीर न होबे। का हो मालिक? नाही, नाही, हमका मरे के नाही ना। तो रह जा फिर ऐसे रहा भिखारी, भीख मांगा। हम भीख मांगने चले। मालिक। हाँ। पेटे में चूहा कूदत है अब। यार का बताई, दवाई तो जेबिन पड़ी रही ना यार, लेहे रहे हैं। नाही है यार। कौन दवाई मालिक? मुसवा के यार। अरे यार मालिक, पागल है का तू? अब मूसक के दवाई की बात ना करता ही। हाँ। अरे यार, भूख लाग है। ऐसे ना बतावा, सोच सोच मारत है, एकदम झूर कर देते हमका। अब ई बताओ, मैं बहनी के लगे मैसेज काहे करे हा? अरे गलती से चला के कहत ही। गलती से कैसे चला गया I love you? अरे लिखत रहे बोल के ना, उ का लेबू और लिखाई गया I love you, जल्दी में सेंड कर देहे। तोरे I love you चक्कर में ना हमरे मम्मी पापा झगड़ा होता है, हमरे बहनी कारण रिश्ता तोहे चक्कर में नहीं कर उठा। हम डिलीट कर देता ही ओका। अब डिलीट जिन कर, हम तोहरे साथे रहब वहब ना, हम जाते अपने नैहरे। अरे मैसेजन के बाद ये कहाँ छोड़ जाती है? अरे हमार गुलाबो, हमको छोड़ के जिन जा, नहीं हम कैसे रहब? हम तोहरे साथे रहब ना, तू आज हमरे बहनी के लगे मैसेज करे, कल के हमरे सहेली के लगे मैसेज कर सकत रहा। अरे कै सहेली के नंबर है, उन्हें चारे पाँच जनी के सहेली के तो नंबर है। चार पाँच जनी कमी है, हाँ? हमका छोड़ा, हम ना रहब तोहरे साथे। अरे हमार बतिया सुना, इतनी छोट गलती करे, इतनी बड़ी सजा दे दिया, छोड़ के चली जाबू। हम तोहरे साथे न रहब तो न रहब, तू बहुत बड़ी गलती कर चुका है। कहा थे रहा द्या। कहा थे हमका छोड़ दे। हे करेजा, छोड़ के जिन जा कहा थई, मान जा। हे करेजा, बाबू, अरे छोड़ के जिन जा कहा थई, कैसे रहब हम? ढेर के मस्का जिन लगाओ, हम तोहरे साथे रहब वहब ना, ठीक है? हम जाब तो जाब नैहरे। छोड़ हमार बैग। कहा थई छोड़ दे, मान जा हमार बात। तू आज हमार बैग न छोड़बा ना, अब तोका नैहरे तक घिसियावल नहीं। अरे, हम नैहरे ताई चला चलब, लेकिन तू जिन जा बस, कहा थई। तोहार आज सहुरा माँ माई बाप देख लेंगे, ठीक है? चला, तू न छोड़बा ना। ए, करे कौन है रे? का हुआ देख के हैं, हैं करता है? चार दिन से भूखा है ना, ई बरे तोका देख के हैं, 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 हैं करता है। ए झुलई, एक रहपट मारा अघाई जाबे, इहो जान ले। मालिक है, अब तोका पाँच छह रहपट मार बता दी, तू अघाई जाबे, तू भूखा ना है। तोका हुरिन दे मन कहत है, दुल्हन कुछ दे दे। का दे दी? ई बता, जाते ही हम खुदे नैहरे। ई बताओ मालिक, तू भीख मांगत है, चुम्मा मांगत है? कहाँ जिन दे, का मन कहता है हम? के है तू सब हो? अरे पहले ये बता तो साले, अकेल मेहरारू देख के। ए, हमारा आदमी है। अरे हटा। ए, हमारा आदमी है। ए, आदमी है? हाँ। पगलाई गया का तो नन? तो काहे बैग छीनत आए था फिर? अरे हम नैहरे जात रहे ना, हाँ। ई बदे रोका यार, और तोहका मारे भी खतरा, तू ठंडा हो जाबे, हाँ। अच्छा, इनका बहुत मारत होबू, तब हमका लगा ठंडी बढ़ी है फिर। जा। ज्यादा ना बोले, समझे कि नहीं? अरे। दुल्हन कहाँ जाती है? नैहरे जाते, जाबा का? नैहरो चला चली, हूँ दे दे। अरे ज्यादा यार, बोलत हईन। मालिक भीख मांगत है, भीख मांगत है ना? और का? हाँ, भीख मांगे नैहरे का जाके लेबे तू? अरे भिखिया हुआ कहत है यार, पगला जा तू सबे। ज्यादा ना बोला, चल घरे चल। हम जाब घरे, ठीक है? हम नैहरे जाबे, तोरे घरे ओरे ना जाबे। हम भुला ना ये तोहर आदत। हटा, हमका जाए दे, हाँ? छोड़ के कहूँ जान ला, पछताबो करबू। हम कुछ ना पछताब। भैया, कुछ है? हमारे पास कुछ ना है बच्चा भाई, मेहरारू रही वो छोड़ के चली गई अब। अरे यार भैया, हम भीख मांगत है, मेहरारू तोसे थोड़ी मांगत है। ज्यादा ओवर ना बोला, समझे कि नहीं? नहीं तो यहाँ मार के भगाऊ भाई। तो कहो। हाँ? तू सब भिखारी है? हाँ भैया, भिखारी है। यार, भिखारी कपड़ा थोड़ा पुरान धुरान रहत है यार, तहार फाट है, वो एक कति फाट है। असल में भैया, जैसे मैच में सब गेंदा कैच लोकत है ना, हाँ, हाँ। वैसे एकदम हम ही बम लोक ले रहे, वह छितराई ही। कहो। हाँ? तोहरा कुछ ना भा यार? ना तो हमारे पास चर्बी बहुत रहे ना। कुछ है भैया? नाही यार, निकला भाई। चला मालिक। ले भैया, के वहाँ? मालिक, हम तो बाटे। जा, चली जा, भीख लेवा। पागल है का? पागल है का? हम घरे वाले बोलावत ही। तू देबे भीख लाइ के? अरे, तो इस तरह भीख केउ देबो ना करे, कुछ गाय के सुनबे तब बाहर आई हैं। भुइयां पर से गिरी बिलार, कोठवा पर से गिरी बिलार, गिरते मान कोरावइला, दुधवा सारा भैंसी में जाए, हर गंगा, हर गंगा। दुधवा सारा भैंसी में जाए? हाँ। दुधवा सारा डेयरी पर जाए, हर गंगा, हर गंगा। के हा सुबेरे सुबेरे फाट परा हा तू सब? This is Babar भाई, छुरछुरिया वाले। I am इरशाद भाई, चटाई और सड़ाक बम वाले। देखम तो दू जने लागत आ भिखारी और बतावत आ हम गोला तमाशा वाले यही। अरे दुल्हन, जब जान दिया तब का पूछत है तू? अच्छा, का चाही तोका सबका? ये हमरे मालिक हैं। हाँ। इनके मेहरारू के 10 लड़कियां है। अच्छा। जौने में से पांच लड़कियां ना बिना कपड़ा घूमत हैं, वही बरे कपड़ा चाहिए। अरे तो का जरूरी है इतना जनसंख्या बढ़ाए ले, जब कमा के खवावे के शक्ति ना है तो? गलती इनके ना है, रेलवे लाइन वाले के है। वो कैसे? असल में इनके घरे के बगली से ना रेलवे लाइन गया है। हाँ। जब गाड़ी जात आवाज बहुत करत है। हाँ। तो ये उठ गया थे, नहीं से जनसंख्या बढ़ गया है। अच्छा, सब ठीक है भैया, लेकिन हमरे घर में छोटवार लड़का ना है, हम कपड़ा ना दे पाउब। और कुछ चाहत हो त बतावा। आटा दे दे, भाटा हम सब चोखा बनाए खाए ले। आटा तो दे दे, लेकिन मान ला तू सब हमा कुछ कह देता। अरे हम सब का कह दे, भिखारी है तब वो कुछ कह देब। अरे आज के जमाना में केहू भरोसा नाहीं बा। अरे हम तोरे पति के दोस्त वही। हमरे पति के दोस्त है, लेकिन हमारे पति त कभो हमका नाहीं बताएन, हमार चिरकुटो दोस्त हैं। अरे तो भूल गए होंगे ना बतावे के। अच्छा, ई बतावा, हाँ? जब तू हमरे पति के दोस्त है, तो उनका नामो बतावा तो। बताओ दी उनका नाम। अच्छे नाम है, जिभिये पे है, आवत ना ने, रुको बतावत ही। सोचबे यार मालिक, नमवा जुबनिये से छानत है, लेकिन आवत नाहीं ने। अच्छे नाम है, याद ना आवत है साला। मनोहर। अरे हाँ, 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 भाभी जी, मनोहर। धत तेरी की, हमरो दिमाग काम ना करता, मनोहर। लेकिन ई नाम उनका हइये ना बा। हाँ, वो तो मऊ जानती हूँ, उनका नाम मनोहर ना है ना। तो कैसे कहा था मनोहर नाम बा उनका? का है, असल में देखे में ना बहुत सीधा है, शकल से जान ले एकदम भोला है। अगर उनका हम सबे देख लेत ना, हाँ। जान ले हमार सब एकदम मन हर लेत हैं। तो हम सब कुछ सलाह बनाए ना, प्यार से उनका मनोहर कही थी। अच्छा ठीक है, मान ला प्यार से नाम उनका मनोहर रख दे है। हाँ। लेकिन उनके असली नामो पता होए, उहो नामो बताए दे हमका। असली नाम रुका, अच्छे नाम है वो। अच्छे नाम है, साला शायद हमरे दिमाग में गोबर खोरा है। का नाम है? का झुलाई? हाँ मालिक। यार पहले नौटंकी में रहत रहा का तू? काहे? अरे तू कावा सारंगी अस बजावत हा तू? अरे यार सारंगी बजावत ही, बतावत नाम याद करत ही। तू तो नाम याद कइ ना पउबे। ओहो, नाम तो यार हमरे जबनिये बा। मुँह न खोला, हींच ली। ओ, मारब एक कंटा पे तोका हम। अरे नमवा हींच, जुबनिये ना तो है। विक्रम। अरे हाँ, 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 भाभी जी, विक्रम। अच्छा ठीक है, घरे में हम बोलाए के लावत ही। अब लागत है हुला जाए, का बताई। एक काम कर दे झुलैया, भाग चल। अरे झुलैया, अरे वाह, कहाँ गया? कबे हियाँ का करता है? कुछ ना यार मालिक, खजुआत है। चला भाग चला हियाँ से। अरे रहा दे यार, का करिए, का कतो बाघ हैं का, जैसे इनका झेली उन्हों झेल ले हुए। आवत दे। कहाँ जाता हो? ई आई भैया, हमका आटा चाहत रहा। आटा चाहत रहा। माठा ना है ना, दूध सब डेयरी चला जात है। मालिक, हमका लगत है कम सुनात का। ऊंचे सुनात है। रुक। का मालिक? कहा मतलब तेज बोला तनी के। अरे, तो हमका ऊंचे कहा तो उठाइ ली, तो ऊंचे से बोले। तो पैसा के दिमाग हा तोहरे? भैया, पिसान चाहत रहा। हाँ, सब किसान हैं हियाँ एकदम। सब पास आपन आपन खेती है, ट्रैक्टर है, सब हियाँ किसान हैं। अरे यार मालिक, ई तो अच्छा दिमाग खराब करता है, अब का बताई एका हम। हाँ, ठीक, आवत है, समझ गए, आवत है। अभी मजा आएगा ना भिड़ू। देखा मालिक, कितना हमरे दिमाग है, समझाए दिन ना। समझ गए। तोरे तो एक पैसा के दिमाग नाहीं है। ये तो का हम मांगत है, तू खात है बस। का करे लिया है ना सथवा हमका? ढोलवो लाई? अरे यार, कहाँ आए फंस गए हम तो। बजावा। का भैया? अरे, हमका लगा मजीरा देता है, मजीरा थोड़ी बजाई थी। अरे भैया, सुनते ना, एका लगाई लेवा करा तो सुनाए। अब सुनिहैं? हाँ, अब सुनिहैं। यार भैया, हम आटा मांगत रहे, जब आटा मांगत रहे तो कहता माठा ना ने, कहे पिसान, तो कहता सब किसान है, उल्टा सीधा हमका पगलवाए हैं। अरे कम सुनत हन, मशीन लाए ही, लेकिन नहु तो। का भैया, का दिक्कत क्या है? भैया, आटा चाहत रहा, हमरे पास दुई भाटा है, चोखा बनाए खाए ली, तो भूख लागा है बहुत तेज। आटा चाही? हाँ। अच्छा। ये तो चिल्लात है तो बहिनों ऐसे। इन्हन बेचारे का आटा लाइके दे ना। हाँ, लाइके दे देते हूँ, ठीक है, लेकिन लेकिन का? तोहार दोस्त हन काय? नहीं, हमार दोस्त न वहन है। ए दू जने कहन तोहरे पति के दोस्त ही हम। हम चिन्हे ना, ऐसी का मतलब है? भिखारी हन, लाइके दे ना तू आटा का। हम सोचे तोहार ऐसनो दोस्त हैं। अरे, हम सोचे भैया झूठ बोल दे, कि दे दे अटवा और। तोरे दीदी के लंगोटिया यार होइहैं। यही हो सकत है कि पढ़त रहा हूँ साथे। ये बतावा। हाँ? यार, तू सब यार देखे में हट्टा कट्टा कैसन भिखारी बन गया है यार। अरे, तो का करी भैया, हट्टा कट्टा चली गोड़ हाथ तोड़वा ली पहले। नहीं, हमारे कहे मतलब यार, तू सब मेहनत करके कमाऊ सकत है यार, लेकिन कैसे नहीं हाल होई है तो सब कहे। अरे का बताए भैया, एकरे पीछे बहुत बारीक कहानी है। बारीक कहानी है? लंबी कहानी हो तो सुने ही, बारीक कहानी कब से होए लाग? अरे होत भैया, बारीको कहानी। वो कैसे, बताओ भाई? असल में हमार मालिक हैं, बहुत बड़ा सेठ है ने। हाँ। इनका कमरा हम भाड़ा पे लेन रहे, वही में रहत रहे हैं। हाँ। तो एक दाईं हम जुआ में 10,000 रुपया लगाए हैं। हाँ। तो ये मालिक हमरे आएन, कहन का करता? हम कहे जुआ में 10,000 रुपया लगावत ही। कहन फायदा? हम कहे फायदा ये है, एमा 1 लाख मिल सकत, 1.5 लाख मिल सकत है। हाँ। हाँ, फिर एनहू लगाएन एकदम 30 लाख रुपया। अच्छा। हाँ, लेकिन वापस ना आया है। लेकिन जान ले बंदा तबो हार ना मानिस। हाँ। बैंक से फिर 50 लाख रुपया लोन लिहिस। पूरी बैंकिया झरियाए दीन है। हाँ, फिर जानता, फिर सट्टा में लगाएन पैसा। तबाही होए। सब हार गएन फिर। वह बैंके वालन का घर दुआर, जमीन, खेत बारी सब ले ली, से भीख मांगे लागेन। हमहू साथे यही। अरे यार। ले आटवा। आटवा ले ले मालिक। अरे तो माँ बर्तन वाले के जाबे का? झिल्ली ले है? झिल्ली देख के बताई। कुलहिया भर ले। अरे तनी ठंडी लाग जी। हमें कनम रुई डाल ले। अपने में ले ले झुले। ये तो गंदा है। एक काम करते भैया। हाँ। बर्तनवा ले जाते भाई, पहुँचाए देबा। अच्छा, लाई जा तू सब, लाई जा बर्तनवा, लाई जा दा, दूसर लाई दा। अच्छा, बतावत या दूसर लाई दे। अरे, पहुँचाए देब। चला ठीक है। आ मालिक। चला हम आवत ही। मालिक। हाँ झुलई। ये तो कहा है आटा मिल गया है, बनाए खा लीन जाता है। नहीं जैसे मछरी बिना पानी तड़फड़ाए के मर जाती, वैसे ही ठंडी में हो तो निपुर गया जात। अरे तो रूपल वाले के देन यहाँ सभी। जौन भिखिया मांगता है ना। अरे नहीं, जौन अटवा मिल गया यार, ये सब। इतना। अच्छा। झुलई जानता है? का मालिक? आटा भाई तू सान ले। मालिक, अगर हम आटा सान देब ना, तो ओका गुलगुलवा बनावे पड़िए। हम पानी अंजाद ना पाइत, बताए देत ही। तो यार, जौन बात लाग धर धर चली, अब हम आटा सानी। अरे तो यार, सान ले ना। हाँ, एक बात और। हाँ। ये बताओ तो, नहाए कै दिन भा है? यार, 8-9 दिन होइ गया है नहाए। हाथ पानी में पहले हाथ धोआ, सही बताए देत ही। अरे तो यार, हाथ खुदे धोवा जाता है यार, बिना बताए काम बतावत हुए तू। झुलई। हाँ मालिक। तू टाँच पकड़ता है गोड़वा में यार हमरे। कहाँ पकड़े हैं? यहीं, बस, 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 सही होइ गया। मालिक। हाँ। सब्जी बन गया है, तावल दइ दे, लाल करत रही। ठीक है। देखे, हमें पनिया अड़ा देते हैं यार। लाओ दे। तावल। तोरो दिमाग ना काम करता, पीढ़ देता है। साना आटा जल्दी। ए यार, अखिया में धुआं लागता, तो फूंक नहीं मार सकता। एक थाप मार दे, बटुर जाबा लालक बोकड़िए। का बच्चा? ओमा चूल्हा में फूंक मारा। अरे, देख का चूल्हा में फूंक मारा ना। मना कहा छुआ दी तौना, यह बर गया तू। अरे तो ये तौना शुरू में लकड़ी में छुआ देते, बरियत फूंकत रहे ना बरत रही। आपन मुंह बंद कर ले, बता देता ही हम। अरे देखा था, जब तवा खरपड़ी फूंका जाती तो कौनो जरूरी है रोटिया डाला? अरे तो पहले न फूंक लेके जाई तो का का? सारी गलती हम तोहार है, समझे कि ना? कौन गलती हमारी है? अरे हम जब कहते हैं बनावत खात है, पहले की टिकरी बनाए चढ़ाए दे के चाही। अरे तो बता नहीं पाया है। चला दूसर बेला। अब की बार के फूंके रहा चूल्हा। कहो। हाँ मालिक। तू दो रोटी खा, हम एक रोटी खाई। अरे तो का करे, तीन ठी बनाए, चार ठी बनाए ले होते। अरे तो यार, अटवे खत्म होई तो का बनाए ली हम? अटवा खत्म हुई, देसी हमसे ना मतलब, समझे कि ना, हम आगी सामने सेके ही। यार, हम बताओ तो हम बेले नहीं ना। बेले हम तो देब ना, पहले बता देते ही। नाही दे हम। ए, हटा, पहले रोटी धरा। का? बाबा मार देब अगर पर बता देते ही। अरे, थमाहू मार देब, समझे कि ना? ए, का होता हो? अरे यार भैया, वो आटा साने हैं ना, हाँ। तो तीन ठी रोटी बनाए हैं, वह लोई छोड़ छोड़ के चार रोटी बना ले, तुम झगड़ा करते हैं, अब हम दो ठी पाए, यही एक ही पाए हैं तो। हमार प्लेट कहाँ हो? प्लेटवा देबे इनके। प्लेट आवा भैया तो। ए मुलाबा। एक रोटी हम मुर्दा भाई सब बंटवारा कर देते ही हम। हाँ? रुका, बंटवारा करते ही ना। एक रोटी तोहे लगे है। हाँ। एक रोटी तोहे लगे है। हाँ। सब्जी है मुर्दे। अब रोटी बराबर है ना, जैसे मान ला रोटी हट के बराबर है। हाँ, हाँ, बराबर है। हाँ, शुरू करा। को मालिक? हाँ? जौन एक रोटी वो लेके चला गया है। हाँ। हम तो आधा आधा ले सकत रहे। पागल तू खुद है। का हम पागल है? पहले तू दिमाग ना लगा पाया। डेढ़ डेढ़ रोटी खुदे चक्कर में रहे हम। ये तो झगड़ा करे जुटा है तू। तू तो ये थे पूरा छीनत रहे हमसे। अरे तो आधी तोड़ के तो तोहका दे ही हम। गजब दिमाग लगा के लेके चला गया। नहीं, बड़ा दिमाग है तोहरे कि चला है बतावे। खा एक रोटी और का। बताओ, कम से कम एक खाए लेइहैं, तो कम से कम एक पौवा दूध तो देइहैं। तोहका? अरे नहीं, मतलब बच्चा के पियइहैं। जानता मालिक? हाँ। कुत्ता उत्ता को ऐसे खियावे चाहिए, जान ले, यहाँ पे आधा जिंदगी हमका तोहका देहे हैं। आधा का, इन्हीं के देन जिंदगी आटे, हम तू पाए है जौन। अब बताओ इनका, जब हमइन तोइन मारे होए, कहाँ जइहैं, केकरे भरोसे रहिहैं? अरे गलत काम आटे, कुत्ता के मरइन के न चाही। ले, खा। मान ला खवा देता है, दूध है बाढ़े बेचारिन के। हाँ, और का। आओ, चला। जा खेला अब।